भौजी, बार बार डोलाए रहो, नहीं चौरे में डारे ना जरी जइहैं फिर। हाँ, हाँ, नंदरानी, अबहिन तो डोलायन है, एतनी जल्दी न जरी जइहैं चौरू। हे नंदरानी, खीर बनाए लई और पूड़ी बनाए लई, सब चीज तो एमा डार दीना हवै, आ दूध डार दीन, शक्कर डार दीना है, आ चाउर डार दीना है, गरी मेवा डार दीना है, बस ये आटा सानी के पूड़ी बनाए लई। कई जनी है परिवार के बाहर बैठी। दुलहिन, हो दुलहिन। हाँ, हाँ, सासू अम्मा बोलो। काव बनाए रही दुलहिन? अब सब जनी काकी ओरी धीरे धीरे बहरवा उती हवै, जौन है खाए खातिन। सासू अम्मा, मीठे में खीर बनाए रहे ना, सोची तो पूड़ी बनाए लई, खीर पूड़ी खवाई दीन जाई। हाँ, हाँ, यही ठीक है रही। आ थोड़ी कही तरहन कि आलू उबाल के सब्जी उब्जी छौंकी देतू, तो खीर पूड़ी सब्जी अपन जको खीर पूड़ी ना खाई, अपन सब्जी खाई लई। चलो ठीक है सासू अम्मा, जब कहे हो तो फिर छौंकी द्याबै सब्जी। हे अम्मा, तो टेंशन ना ले, हम भौजी के साथे हन बनवाई थे, हेल्प करवाए रहे न, जाके बहरवा का मेहरियन का संभार जाए, बन जाई तो फिर ये घोरवा लगाए द्याब। अच्छा ठीक है गुठला बिटिया, अपनी भौजी से कह दिया तिनी के जल्दी जल्दी हाथ चलावे, हाँ, नहीं गाँव गौतरी के मेहरिया ही परिवार की बड़ी कानून करती, परपंच बहुत आवत सबन कई। ठीक है अम्मा, तो टेंशन ना ले। चलो दुलहिन, हम चली था फिर यहाँ, सब जनी ये लग्गे मुँह देखिहैं, आ सब जनी तुम्हरे हाथे का अपन खाना खइहैं। ठीक है सासू अम्मा, हमरे गाँव भौजी यहाँ रीति रिवाज है, अलगे से केहू मुँह देखाई नहीं करत, सब जनी वही में यहाँ खाना खइहैं पीहैं, आ वही में यहाँ अपन जौन है मुँह देखाई करिहैं, जैका जौन नेग चार दिए करे दिया है। अच्छा, अच्छा नंदरानी, हमका नहीं पता रही। हेलो। हाँ बिटिया, का हाल चाल है? कुछ नहीं अम्मा, आज चूल्हा छुआई का रसम आए तो खाना वाना बनाए रहे ना। अब परिवार की सब जनी चाची होरी बैठी हैं दुआरे सासू अम्मा के साथे, तब खीर पूड़ी सब्जी बनाए रहे तो सबका खवाई, आ वही लागे मुँह देखाई करिहैं, हियाँ के यह रीति रिवाज है। अच्छा, अच्छा बिटिया। हे अम्मा, बाबू के का हाल चाल है? का करत हमार बाबू? हाँ बिटिया, का जनी जब से तो चली गई विदा होई के, जब से रोआवई करत है, आ चुपातई नहीं ना। भौजी काहे क रोआवे लागी अम्मा से बात करत करत? काव करी अम्मा, अम्मा का बहुत याद आवत है बाबू का। हमार बाबू का छोड़ के आयन जौन, हमका एक पल अपने बाबू के बगैर नींद नहीं आवत है। अरे बिटिया, रोव ना, धीरे धीरे आदत पड़ जाई। अब काव करिया, ससुरे वाली होई गई होई। जब तक रही, जब तक पाले पोसे होई। अब ससुरे वाली होई गई भाई, ससुराल जरूरी है। हाँ अम्मा, वो तो है ही, लेकिन बहुत याद आवत है हमका अपने पिंटू का। ही पिंटू को आए दादा। हे बिटिया, रोव ना, खाना पर ध्यान दियो, नहीं कुछ गड़बड़ाई जाई तो फिर बरबराई जाई हो। आय, चलो अच्छा ठीक है, हम फोन रखी, हम तो हाल चाल पूछे खातिर फोन करा रहा है। हे अम्मा, जल्दी मिले अउबे अपने पिंटू, अपने बाबू के लगे। ए अम्मा, हमारे पिंटू का यहाँ ध्यान दिहे रहे। हाँ ठीक है बिटिया। ए भौजी, बुरा न माने तो का बात पूछी? हाँ पूछो नंदरानी, पूछो नंदरानी, का पूछे का है? हे भौजी, काहे क रोवतू है? ई बाबू पिंटू को आए तोहार? का बताई नंदरानी, हमरी जौन है कि बहिन का बेटवा आए, हमार बहिन जौन है खतम होई गई है। और पिंटू का पालन पोषण हमहिन मौसी आहिन पिंटू का अपने बाबू का, तो जौन है कि 4-5 साल का होई गवा है पिंटू, वही का हमहिन पालन पोषण महतारी बनी के। तो अब हमार बियाह होई गा तो छाड़ के आवे का परा अपने कलेजे के टुकड़ा का यहाँ, अपने लड़का के तरह मानी तो मुहाई तरह है ना। हमार पिंटू हमार बाबू अपन महतारी के तरह मानत है। अम्मा बतौती रही जब से चली गई विदा होई के, बहुत रोआवत है बाबू। ई तो बहुत भाई दुख भरी कहानी। अब बता भला, तुमहू चली आई हो छोड़ के, आय, बचपने से पाले पोसे हैं, अब महतारी के तरह तुमका माने मुहाए लाग रहा, समझे लाग रहा है। अब बता बेचारे का जौन है कि एकदम अनाथ होई गवा है। वह तो नंदरानी काऊ बताई, अब हमार बाबू के बगैर एको राती हमार नींद नहीं आवत है। लेकिन काऊ करी हम, अब हियाँ चली आन बियाह धरी गए न, अब हम काऊ करिन सकित है। हे भौजी, टेंशन न लियो, धीरे धीरे पढ़े लिखे वाला होई गवा है तुहार बाबू, आ धीरे धीरे फिर वहू का आदत पड़ जाई तुहरे बगैर रहे के, तो तुम्हारी आदत पड़ जाई भाई। अब बियाह शादी होई गा, तुमका तो हियाँ रहन का पड़ी। जाए मिली आए जाए भैया का लइके जल्दी। हाँ नंदरानी, हमका जल्दी जाए के परी मिले। का बताई हम। हाँ, पतोहिया, हे दुलहिन। अरे पतोहिया, काहे का रोए रही? नैहरे का याद आए रही का पतोहिया तोई का? अरे मानी थे कि नैहर छाड़ के, महतारी बाप छाड़ के आवे का परत है ससुरे। धीरे धीरे एडजस्टमेंट करे में टाइम तो लगबई करी। आई दुलहिन, याद आवत हुए अम्मा हुनके, पापा हुनके, तोहरे भैया भौजी हुनके, तो बातचीत कर लिया। हे अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ना, बात दूसरी है। का बात है? हे अम्मा, इनकी जौन भौजी है ना, भौजी की बड़ी बहिनी, उनका एक ठे लड़िका है, यही पालिन पोसिन 4-5 साल का है, तब वही का छोड़ के आई है ससुरे, त वह राती दिन रोवत है, ऐसी ई रोती हैं। एक दूसरे का जौन है प्रेम लगाव होइ गए रहा, महतारी की तरह रिश्ता नाता रहा है। आ इनकी जौन दीदी है खतम होइ गई रहे, तो यही पालिन पोसिन है, वही से इनका याद आए रही, वही लड़िका के, इनके बाबू के, पिंटू का। अरे तो दुलहिन, इमा रोवे के कौन बात है? ऐ मानी तो अपने बहिनी के लड़िका के पाले पोसे, धीरे धीरे वह बड़ा होइ जाई, समझदार होइ जाई, पढ़ी लिखी, तो वह का आदत परि जाई, भूल भुलाई जाई। हाँ, अब देखो, अच्छा दो तीन रोज होइ जाए, तो भैया से कहि दे अपने बेटवा से कि जाए, तुमसे मुलाकात करा लावे, देखाई लावे जाए। हमहू तो यहै कहित रहेन अम्मा कि भौजी से कि रोवा ना, मुलाकात करि आए भाई। ठीक है सासू अम्मा, बहुत अच्छा लागे ही बिट कहे, समझे तो भला हमारी परेशानी। का करी सासू अम्मा, बचपने से पालेन पोसेन, हमार दीदी नहीं रहि गई, जब से महतारी बन के वही का प्यार दुलार दीन है, पालेन पोसेन है, बापो हमहिन बनेन, महतारी हमहिन बनेन। का करी, बहुत याद आवत है। हे दुलहिनी, कैसे तोहार दीदी का भवा, कैसे खतम होइ गई? का बताई सासू अम्मा, हमार दीदी लव मैरिज करिन है, कोर्ट मैरिज। अच्छा, अच्छा, फिर? सासू अम्मा, कब फुर्सत में बतउबे, जल्दी से खाना बनाए लेई, नहीं सब कोऊ बाहर इंतजार करत है। अरे हाँ पतोहिया, बाहर इंतजार करती, हम यहाँ पूछे उबे भर ना पतोहिया, जल्दी से हाली से पूड़ी उड़ी सेक देना, बना अच्छा सब्जी, टेंशन में है तो खीर बनिन के पूड़ी सेक के लाया दुआरी। जाओ अम्मा, बैठो जा, अच्छा हम सेकवाई थे, फटाफट पूड़ी निखरवाई दई। ए भौजी, हम जल्दी से आटा सान के लाई थे, बटुई उतारो, फटाफट पूड़ी तला जाए। हाँ नंदा रानी, हम उतारी थे। हे नंदा रानी, तुमका बहुत बहुत धन्यवाद, जौन हमार साथ दे रही हो, नहीं आई भी कि नंद मिलती नहीं जल्दी से। खा ले बाबू पिंटू, ए बाबू, खाना खा लिया। जब से हमार बिटिया विदा होई के चली गई है अपने ससुरे, जब से हमार बाबू खाने नहीं खात, वही के टेंशन में। अब का करे, महतारी बन के वही का प्यार दिहिस, दुलार दिहिस। जौन है चली गए ससुरे, ससुरे तो जाए का परतै। हमार बाबू तब से रोवे जात है, रोवे जात है। ए बाबू, खा लिया, मौसी आई है, जल्दी आई है। नहीं नानी, हम ना खाना खाब। खाए ले बेटवा, खाए ले, जिद नहीं करा जात है। अबे देखा तोहार मौसी कहीं नहीं, आज संझा ले आई जइहैं। नहीं, जब तक मौसी नहीं है, हम ना खाना खाब। बता, बता भला, मौसी नहीं है तो खाना ही ना खइहैं। हमका मौसी चाहिए, मौसी। बाबू पिंटू, हे पिंटू, ये मौसी आई, मौसी आई। हे बिटिया, भले करे आई गई तुम। देख लिया, जब से तुम गई है, ठीक से खाना पीना नहीं खात, जबरदस्ती खवाई थे पिंटू का खाना। तुम्हारी याद ही करत है, मौसी चाहिए हमका, मौसी चाहिए। का करी अम्मा, याद तो हमहू के बहुत आवत रही। फिर सासू अम्मा से बताएन तो कहिन जा मिलि आओ जाए। बहुत अच्छी मिली है समधिन, जौन समझिन है। हे अम्मा, ला हम खाना खवाई अपने बाबू का। आओ दामाद बाबू, आओ बैठा, हम पानी लइके आई थे। कोई बात नहीं सासू अम्मा, हम खाना पीना खाए के आएन है, जौन है कि खवाओ, जौन है पिंटू विंटू खाना खवाओ। हे मौसी, कहाँ चली गई रहा हमका छोड़ के? हमका छोड़ के अब ना जाए मौसी। हाँ बाबू, छोड़ के ना जाबे, चलो खाना खाई लिया अच्छा पहले। ए मौसी, हम अपने हाथे खाना खाई लिया, अब तुम आई गई हो ना। देखा मौसी, सब खाना हम फिनिश कर दीना है। देखे अम्मा, कितना कलाकारी दिखावत हमार बाबू पिंटू। मने हम जब तक नहीं आए नहीं खाइस, अब अपने हाथे न खाई लिहिस। अच्छा बैठा जा, हम पानी ले आई जा दामाद बाबू का। ए जी देखो कितना प्यारा बच्चा हमार बाबू। ए जी हम का कहित रहेन कि चला जाई कुछ दिन के लिए, जौन है कि लिहे चली थे अपने साथे 7-8 दिन के लिए, नहीं ज्यादा तो रखी थे अपने लगी, तो यहू का मन बहिल जाते, हमारो मन बहिल जाते। अरे अंजलि, ई का कहा तू है तुम? देखो, बच्चे बच्चे का लइ जाब ठीक नहीं ना। अब तुम्हार घर वह आए, वही घर के जिम्मेदारी संभारो। अब पराया लड़िका आए और इका लइ जाए के हुआँ का करिहो? सब कहू गुस्सइहैं, अम्मा बप्पा हो, सब कहू अच्छा ना लागी कहू कहिया। आए मिले चली आई, हम मिले आवे दीन, इतने बहुत आए। हे जी मान जा तू, बस ज्यादा दिन के लिए नहीं, एक हफ्ता के लिए। देखा हमार बाबू कितना खुश होई रहा हमका देख के। जाए लागब तो हमार बाबू बहुत दुखी होई जाए। देखो अंजलि, समझे कोशिश करो। देखो, मानी थी कि तुम पाले पोसे महतारी बन के, लेकिन अब मोह ममता छोड़े के परी, अब अपने ससुरे में यहाँ तुमका रहे के परी। अब भाई लइके जाए तो फिर हमार जिम्मेदारी नहीं, हम छोटे बच्चन अच्चन का नहीं संभारी पाई थे। अपनी जिम्मेदारी से लइके जाए और फोन करके अम्मा का पूछ लियो पहले। हम नहीं मीरा मालिक हैं, जौन अम्मा बप्पा कहत हमरे घर में वही चलत है। हे जी चिंता न करो, सासू अम्मा के हम जितना समझेन है, हमरे हिसाब से तो उ मिनहा न करिहैं। हले दामाद बाबू पानी पी लिया, चाह पानी बनाई था फिर। हे अम्मा। का है बिटिया, का कहवा चाहतू है? हे अम्मा, हम का कहित रहेन, पिंटू बाबू कहिया अपने ससुरे न लइ जाई थे, कुछ दिन के लिए हुआँ रखी तो यहू का मन बहल जाता है। रोवा करत हमरे विदाई के बाद से जब से गए हैं, हमारो तिनिक मन लागे जाते, फिर एक हफ्ता रखी तो फिर छाड़ी जाई थे। देखो बिटिया, ई तो खुशी के बात है, लेकिन अपने घर वाले से, अपने सास ससुर से और दामाद बाबू सबसे परमिशन लई के और सब कहू जब हाँ करे तब लई जाओ। हमरी तरफ से कौनो दिक्कत नहीं, हम तो ठीक है कहित लई जाओ, हियाँ रोआवत बहुत है तुम्हरे बिना। तो ठीक है अम्मा, हम फोन करके अब पूछे लइत है। देखो सासू अम्मा, हमरी तरफ से हाँ है, हम मिनहा नहीं करित, लेकिन एक बार हमरे अम्मा और बाबूजी से सबसे पूछ लिए। हमार कहा नहीं चलत घर मा, उनके सबके चलता है भाई। वो अगर हाँ करिहैं तो हमका कौनो दिक्कत ही नहीं, लई जाब। नहीं, नहीं, दामाद बाबू ठीक है कहा था भाई, अबे कौनो मीरा मालिक भी घर के थ्वारे है, मीरा मालिक बैठी हुई पंचे भाई पूछे पछारे तो परबई करी। देखा हम ही लग्गे न फोन लगा के पूछे लइत है। हेलो। हाँ दुलहिनी, का हाल चाल है सबके समधिनी हुनी के, तुम्हारे बाबू के, पिंटू के? हे सासू अम्मा, सबके हाल चाल ठीक है। खाना नहीं खात रहा हमार बाबू, हमार पिंटू रोआवत रहा, और जब हम आएन तो अपने आपे पूरा खाना खुशी में खाए लिहिसी। अच्छा, अच्छा दुलहिनी, हे दुलहिनी, आजे चली आऊ तू, देख सुन लेतू तो। हाँ सासू अम्मा, चली तो अउबई करब। हे सासू अम्मा, कुछ पूछे के रहा तुमसे। पूछो दुलहिन, का पूछे का है? हे सासू अम्मा, हम का कहित रहन, अपने पिंटू के बाबू कहिया, अपने पिंटू बाबू का बस ये ज्यादा दिन के लिए नहीं, बस ये 7-8 दिन की खातिर ले आइत, हमारा जू लागी जात तिनिका, हमें बाबू, पिंटू के बाबू का जू लागी जात, रोआवा करत, फिर छाड़ी जाबे आए। ए सासू अम्मा, मना ना करे, हाथ जोड़ के बिनती है सासू अम्मा, हमरो थोड़े दिन मन लागी जाई, अब नवा नवा हमरो घर है, वह मन नहीं लागत है, हमारे पिंटू बाबू का मन लागी जाई, फिर हम छड़वाए द्याबे, भैया वैया से कह द्याब लई जइहैं आए। अच्छा दुलहिन, अब कहतू है तो फिर ले आओ, काऊ बताई, देखा तोहरे बाबूजी से बात कर ल्याबे। अब बाकी दुलहिन ज्यादा दिन के लिए नहीं भाई, 7-8 दिन की खातिर ले आओ। आ देखो परार लड़िका आए, अपने घर में रखब ठीक नहीं, नहीं बीती चार ठे मेहरिया चार सवाल पूछिहैं। नहीं, नहीं सासू अम्मा, बेफिकर रहा, बस ही ज्यादा दिन की खातिर नहीं, बस 5, 6, 7 दिन में ही भैया से कह द्याबे कि लई जइहैं आए। चलो ठीक है दुलहिन, फिर आजे आए जाओ फिर संझा तक का। हाँ, हाँ सासू अम्मा, ठीक है, रखित है। हे अम्मा, सासू अम्मा कहि दिहिन कि ले आओ अपने पिंटू बाबू का। चला बिटिया, बढ़िया, तोहार सास जब कहि दिहिन तो लिहे जाओ, फिर हम भैया का तोहरे पठौबे, आने ले जइहैं आए। बाबू पिंटू, चलिहा हमरे घरे, हाँ, जहाँ तोहार मौसी रहिहैं, हुआँ रहे चले मौसी के साथे। आ मौसी, हम जाबे तोहरे साथे। नंदोई जी नमस्ते। नमस्ते भाभी, और सब बढ़िया है? भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते अंजलि, हम कहा मुलाकात करी आई, नंद आई हमारी, नहीं कहिहैं भौजी देखिनी, मिलई नहीं चली आई। अरे भले अलगे बिलगे अपने सास से रही तो का भवा, अरे आही तो हमारी नंद आखिर। औ ससुरे मइहाँ सब भले हैं? कस हैं तोहार सास ससुर नंद? ए भौजी पूछियो ना, सब घर भर बहुत अच्छे हैं। अबहिन अपनी सासे से बात करित रहन फोन पइहाँ। हाँ, पिंटू बाबू को लई जाए के बात चलत रही। अब कई नहीं आए, अम्मा बतौती जब से गई है, जब से खाना पीना नहीं खात, रोआवा करत है। हमहू को हुआँ बड़ी याद आवा करत है। तो हम कहा कि जौन है कि सास से बात करी, अपन कुछ नहीं तो 5, 6, 7 दिन के खातिर लिहे जाई, हमारो मन लागी जाई, पिंटू बाबू का मन लागी जाई। हाँ, हाँ, नंदरानी लई तो जातू है, लेकिन वह मोह ममता थ्वारे मिली तुम्हारे ससुरे मइहाँ। परार लड़िका है, परारे लड़िका का कऊ नहीं देखा चाहत है। अरे भौजी, हमरे ससुरे वाले सब कऊ बहुत अच्छे हैं। चलो बढ़िया है, अच्छे हैं तो अच्छी बात है। हे भौजी, भैया से कहि दिया 7-8 रोज बाद लई जइहैं पिंटू बाबू कइहाँ, हाँ, अम्मा लगे छाड़ दिया है। ठीक है, कहि दिया भैया के कौन कामे रहि गया है, कामे है। एक जनी मरि के चली गई है, छाड़ के अपन लड़िका, दुनिया भर का बवालू। काश भौजी होरी तुहूँ पंचे समझतू मैं दीदी के मजबूरी। हे अम्मा, अब हमका पंचन का निखारे दियो। अरे बिटिया, ऐसे कैसे बे, खाना पीना खाए के जायो, संझा कइहाँ बनाए खवाए द्याब तो जायो। नाही सासू अम्मा, बनाओ खवाओ ना, अब हमका पंचन का टाइम समेत निखारे दियो। अब नान का लड़िका लइके जइहैं तो फिर। हाँ अम्मा, ई ठीक है तो कहा थी, पिंटू बाबू के लइके जाबे, दूरी का मामला, सफर है, बाइक से जाए का टाइम समेत निखारे दियो। जा बिटिया, अच्छा देखा हम तिनिका सीधा पिसान बांधी दई तब विदाई कराई फिर। बाबू, चल मौसी के साथे। जब से हमार बाबू हमका देखिन, मारी खुशी के डांस ही करत ही। हे बाबू, देखा तोहार मौसा है, मौसिया। बोलो मौसिया नमस्ते। नमस्ते मौसिया, नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते बाबू। एक तो यह पतोहिया, यह दूसरे का परार लड़िका लइके का जनी काहे हमरे घरे चली आई। अब लड़िका के चक्कर में यहाँ खाना पानी नाश्ता में सब काहे में लेट लपेट होत है। का है बूढ़ा, काहे का मारी गुस्सानी बैठी हो? देखतू नहीं बुढ़ऊ कैसा पतोहिया लड़िका लइके आई, लड़िका बच्चा के चक्कर में ही है। अब खानो पीना का लेट होत है। अरे परार लड़िका लावे कौन जरूरत है? मानित है पालिस पोसिस मौसी आए रही, लेकिन अब शादी ब्याह होइगा, अपन घर दुआर संभारे, ससुरार संभारे कि लड़िका ही संभारी। उ तो हइये है, लेकिन काव कहा जाए, अब नवा नवा रिश्ता, अब कुछ कहि दीन जाए तो मुँह बन जाए। सासू अम्मा, चाह लान न है, चलो बाबूजी आएंगे तो बाबूजी का दई दई, फिर तुमका दई थे। हेलो बाबूजी, तुमहिन पी लिया, सासू अम्मा का लइके आई थे चाह। हे पतोहिया, परार लड़िका लइके आई है, तोहरे देख काम का हर्जा होत है, आए, जौन है कि ज्यादा दिन कहू के परारे लड़िका का ना रखे की चाहिए अपने घर मा। अब तो अपने घरे दुआरे का होई रही, अपने ससुरे का संभारू, अब नैहरे का ना संभारू। हम तोहार बात समझित है बाबूजी, लेकिन काव करी, बस 5-6 दिन की खातिर लायन है। अब तो दिन रोज बीती हैं, 2-4 रोज और रह ली हमार पिंटू बाबू, फिर हम खुदे भैया से कह दीना रहे कि आने ले जाए वाए। बाबूजी, सासू अम्मा, हम आप सबके बात समझित है। ठीक है पतोहिया, बस 2-4 रोज और रख ले, नहीं तो वापस कर दे, दूसरे के परार लड़िका रखे कौन जरूरत है? ए सासू अम्मा, बहुत प्यारा लड़िका, एक बार इसे बात कही तो करो, बहुत अच्छा हमार पिंटू बाबू, सबसे बहुत अच्छे से बात करत है, सबका दिल जीत लिया था हमारे पिंटू बाबू। पिंटू, बोलो दादी, दादा, नमस्ते करो। दादी, दादा, नमस्ते, राधे राधे। राधे राधे बेटा, राधे राधे। सासू अम्मा, हम का कहित हन, थोड़ी देर का पिंटू बाबू के हमरे संभाल लेतू, तो हम जाई बासन वासन धोए लई जाए। अरे दुलहिन, लइके आई अपने माथे, चाहे संभारो चाहे ना संभारो, हम परार लड़िका की जिम्मेदारी नहीं लइत है। अब वैसे हमारे आदत फादत छूट के नान का लड़िका वड़िका खिलावे के, तो हमारी आदत ही नहीं ना। हे बाबूजी, तुम घुमाई लउ तो पिंटू बाबू कहिया चाह पी के, तो थोड़ा हम काम धंधा कइ लेत। देखो पतोहिया, ई सब घुमावे उमावे कहिया, ई सब हमरे लगे टाइम नहीं ना, हम जाए रहन खेते में पानी लगावे। चलो कौनो बात नहीं। अच्छा बाबूजी, चलो बाबू हमरे लगे बैठे, चलो मौसी लगे, फिर अबे मौसी काम वाम करके फिर तुमका नहवाई धोवाई। फालतू का यहाँ पतोहिया बवाल लइके आई, फालतू का। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बुआ, बुआ। अरे पिंटू बाबू, ए भगवान, कितना प्यारा बच्चा है, ऐसा लागे साक्षात हमार भतीज। ए बुआ, का करतू है? हे पिंटू बाबू, हम झाड़ू लगाइत है। अच्छा बताओ बाबू, तुमका कैसे पता कि हम तुम्हारी बुआ लागी? मौसी बताइन, कहिन कि ई तोहरी बुआ लगी है, दादी दादा बताइन, मौसा का बताइन। हे भगवान, साक्षात जैसे हमार भतीज, एकदम जैसे हमार भैया के तरह शकल सूरत, बोली भाषा सब कुछ। हाँ, काव बताई, एकदम लड़िका एकदम टॉप का, एकदम मन मोहि लियात है। अब परार लड़िका है, कई दिन का यही से मोह माया करेन से कौन फायदा, 2 दिन बाद ही चला जाई अपना। हे बुआ, हे बुआ, मौसी कहाँ गई? तुम अबहिन सोए के उठे हो ना, यही खातिर मौसी पता नहीं तुमका भीतरे कोठरी में साफ सफाई करती, भैया काली पूजा है। अच्छा, अच्छा। हे भौजी, कितना प्यारा पिंटू बाबू हो, हमका बुआ बुआ कहत एकदम मन हरसाए दिहिसी, यह लागत जैसे हमार सग्गा भतीज। काहे भौजी, काहे के रोतू है? हे नंदा रानी, जाओ पूछब साफ साफ बताया, यह कापी खोल के देखा, एमा कहीं का फोटो आए, कहीं के लेटर आई, आ ई फोटो हियाँ काव करत है? हे भौजी, अब तुम देखिन लिहा तो बताए देइत है तुमका सच्चाई, लेकिन केहू का पता ना चले के चाहिए कि तुमका हम सारी बात बतावा है। हम कहू से न बतउबे नंदा रानी, हमरे ऊपर भरोसा रखा। हे भौजी, बताइत है, पहले रोउब बंद करो। ई जौन फोटो में है ना, इनका नाव अनीता रहा, अनीता। ई हमरे भैया का गर्लफ्रेंड आही रही। हमार भैया इनसे कोर्ट मैरिज करिन है। फिर का भवा नंदा रानी, जब कोर्ट मैरिज कर लिहिन, कहिन हम प्यार करीत हैं, तो जौन हमार अम्मा बप्पा भड़के कहिन कि नहीं, ऐसा रिश्ता हमका कबूल नहीं ना। फोटो वोटो दिखाइन तो कहिन हमका ये लड़की नहीं पसंद है, हम ना ई घर में आवे द्याबे। तो फिर मजबूरी में हमार भैया, मजबूरी में ना चाहते हुए छोड़ दिहिन तुमसे, तुमसे शादी करे के परा है। तुमका हमार अम्मा बप्पा देखे गए तो तुम पसंद आई तो तुमसे शादी मजबूरी में करिन हमार भैया। बाकी जौन अनीता है, इन्हीं से प्यार करत हमार भैया। अब पता नहीं बिचरिया कहाँ रहती, कहाँ नहीं, कहाँ एड्रेस, कहाँ घर दुआर, केहू जानत नहीं उनका अब्बे तक का। और दोबारा हमार अम्मा बप्पा कसम धरवाए दिहिन कि आज के बाद से कहियो अनीता से मिले का नहीं, तुमका बताए देइत है। यही से हमार भैया ना तो मिले के कोशिश करिस, ना तो ढूंढे के कोशिश करिस, लेकिन अपने दिल में हमार भैया बहिनो बसाए, यही डायरी में कैद है अनीता। हे भौजी, जौन होइगा तौन होइगा, ई तो सब पास्ट के बात आए। अब प्रेजेंट टाइम में तुम हो उनकी, हाँ, धर्म पत्नी बन के, उनकी लाइफ पार्टनर बन के तुम हो, तो तुमहिन का मानते मुहात ही। ऐसा कुछ गलत ना सोचे, जौन उनके लाइफ में पहले होई चुका, वो सब भूल ही गए अब हमरे भैया। चलो भौजी, अच्छा हम झाड़ू लगाइत रहन, तुमहू अपन लीप पोती डारो भीतरे से, ई डायरी हुए जहाँ भैया रखे रहे हुए धरि आओ जाए। आ फिर काल पूजा हवे, कथा वथा फिर जौन है लीप पोती डारा जाए, नहीं अम्मा बरबराई हैं। ठीक है नंदरानी, तुम जाओ। आखिर न चाहते हुए आज भौजी डायरी में यहाँ सब खोल खाल डारिन, जानी नि गई। इनका तो हम छोड़ब ना। बताओ भला, हमरे दीदी के जिंदगी बर्बाद कर दिहिन, हमारे अनीता दीदी के। हमार अनीता दीदी बताओ, हैं, इनहिन पंचन की कहे मइहाँ ई घर मा नहीं प्रवेश कर पाइन, हैं? कोर्ट मैरिज न करती जब इनके घर वाले नहीं तैयार रहे, ये रिश्ते नहीं पसंद करे रहे, पहले से देखाए के तब कोर्ट मैरिज करती, हमारे दीदी की जिंदगी बर्बाद कर दिहिन। अब तो हम बदला लइन के रहब। बताओ, नान का लड़िका हमार पिंटू, बताओ, पैदा भवा होते हमार दीदी गाँव छोड़ के अब जान दे दिहिन आपन, इनके सबके चक्कर मइहाँ। अरे, जब कोर्ट मैरिज करिन न है, जौनी तना हिम्मत करिन न है कोर्ट मैरिज करे, वही तना घर मा रखे के हिम्मत करती, हैं? हमार दीदी की जिंदगी बर्बाद करिन। हे पिंटू बाबू, ई घर मा तो तोहार स्थान अब हम देवाइन के रहब, तोहार हिस्सा है, तोहार हक है ई घर मा। भगवान एकदम सही जगह पर तुमका मिलवाइन है पिंटू बाबू, सही घर मा तुमका पठाइन है। ई काम मा भगवान साथ दे रहे, जौन घर वाले तुमका मानत मोहात नहीं ना, अब जरूर मनिहैं मोहइहैं, अब जरूर तुमका तोहरे दादी दादा का अधिकार, तोहरे पापा का अधिकार, सबका हक मिली। अब तक का तुम कहू का प्यार दुलार नहीं पाए हो बचपने से, खाली हमरे सिवा। अब पूरा बुआ का, पूरा दादी दादा का, पापा का, सबका अधिकार अब पइहो, सबका प्यार दुलार पइहो, मान सम्मान पइहो। हे मौसी, काहे रोआवत हिउ? हे मौसी, ना रोआ। हाँ बाबू, हम नहीं रोइत है। चलो तोहरी खातिर नाश्ता बनाए दे, चले। ठीक है मौसी, मैगी बनाए दे मौसी, मैगी हमरी खातिर। हे अंजलि, अरे हमहू पंचन का कबो ख्याल कर लीन करो। जब से ई लड़िका का लइके आए परारे लड़िका का इहाँ, जब से बस यही लड़िका के सेवा पानी में जुटी रहतू है। मन तो करता उठाई हाथ, अबहिन तमाचा जड़ी दई इनके हम। बता, हमरी दीदी का इहाँ धोखा दिहिन है, हैं? परार लड़िका कही रहे हैं अपने लड़िका का। हमें दीदी का बताई, यही बीत के हालत में छोड़ दिहिन, जब सबसे ज्यादा जरूरत रही इनके तो। हे अंजलि, सुन नहीं रही हो का? आए कानी में तुम्हरे ठीठी दीनी है। अरे नाश्ता पानी बनाओ, खाना पानी कुछ बनाई हो कि ना बनाई हो कि हम जाई अइसने बिना खाए न? हाँ बनाई था, नाश्ता पानी बनाई था, रही जाओ भाई, सब नाश्ता पानी सबका मिली घर भरे न का। कैसे जबान लड़ाई रही हो आज? आए का होइगा, तुम्हारे दिमाग उमाग तो ठीक है कि नहीं? तुम्हार दिमाग ठीक है? ये भी जबान लड़ा के बात करी हो, आए? अरे जब से ई लड़िका घर में कदम धरिस है, जब से हमारे घर में कुछ ठीक नहीं चल रहा। हाँ, हाँ, काहे नहीं, अबे तक का कुछ नहीं ठीक चलत रहा, लेकिन अब जरूर सब कुछ ठीक हुए वाला है। का मतलब तुहार है, जौन कहे कोई साफ साफ कहा, कहानी बुझावे कौनो जरूरत नहीं ना, और ज्यादा जबान लड़ावे की जरूरत नहीं ना। 7-8 दिन की खातिर ये लड़िका कहे रहे, आए, लड़िका का इहाँ छोड़वाए दियो अपने नैहरे मइहाँ, परार लड़िका का इहाँ जिम्मेदारी नहीं ली है। रात भर पे पा करे रहत है, न तो नींद आवे ये लड़िका का मारे, और न तो कुछ। हे भैया, का है, काहे का चिल्लात हो? देख नहीं लेती वह, ये लड़िका जब से ई घर में आवा, यही लड़िका के पाछे, यही लड़िका के पाछे, यही लड़िका के पाछे पड़ी रहत है। ना तो खाना पीना बनावे में का मन लागे, ना तो कौनो काम करे मन लागे। काली कपड़ा धोइस अइसन रख दिस, प्रेसव नहीं करिस। कहाँ से एका टेम लागे, यही लड़िकवे के पीछे पूरा टेम बर्बाद करे रहत है। ए भैया, चिल्ला ना, भौजी सब काम करती तो है टेम टेम से। हाँ, मानित कि लड़िका आवा पिंटू, तो जब से थोड़ा सा लड़िका का ध्यान दिए का परत है, बाकी काम धंधा तो भाभी नहीं करती हैं सब। के से चिल्लगोहारी मची है रे? काहे खातिन पतोहिया, काहे खातिन, का होइगा दुलहिन, काहे का चिल्लात ही? देख नहीं लेतू अम्मा बाबूजी, कही था कि टाइम से खाना पीना बनाई दियो, तो वही मइहाँ जबान लड़ावत है, कहा था हाँ अबे टाइम से बनी। आज भौजी जब से डायरी पाइन इनका मन कुछ ठीक नहीं लागत है। हे दुलहिन, यही से हम कही तरन परारे लड़िका का इहाँ ई घर में एंट्री ना दिया, ठीक नहीं, ठीक नहीं। आ देख लिया यही लड़िका के बदौलत ई घर में लड़ाई ठनी गई। हे दुलहिनी, अपन बोलाए के अपन भाई भाई कराई का अपने नैहरे पठवाई दियो। और का नहीं तो, अरे परार लड़िका के घर में थोड़े कौनो जगह है। अरे तोहरा रिश्ता भवा ई घर में, तोहार शादी बियाह भवा कि लड़िका का दहेज की तरह लइके चली आई है। इतना मासूम बच्चा है, अम्मा बप्पा होरी कहाँ से समझती कि बेचारा यहाँ अनाथ है। लड़िका एका भेजवाई है कि ना भेजवाई है अपने नैहरे तो बताई हम तोहिका फिरी। एके पीछे तो कितनी हर्जा होई रही घर का। आई, आधा दिन तो यहीं बीत जात, एका नहवावे धोवावे, कपड़ा चेंज कराओ, घुमाओ फिराओ, खवाओ पियाओ, हगाओ शौचाओ। ई घर से अब पिंटू, अब हमार बाबू कहूँ ना जाई, अब जिंदगी भर के लिए ई घर में रही, हमेशा हमेशा के लिए। हे पतोहिया, हे दुलहिन, ई का आय कहा थी? जिंदगी भर के लिए यहाँ कैसे रही? अरे दूसरे का परार लड़िका हम काहे का रखी, हम काहे का जिम्मेदारी लई? तोहार दिमाग उमाग तो ठीक है, पगलाई गई का? हैं? परार लड़िका है, परार लड़िका के जिम्मेदारी हम बच्चे काहे उठाई? हे भौजी, देखो हमेशा के लिए ठीक नहीं, देखो अपने नैहरे में पठवाई दियो, आई पिंटू बाबू के चक्कर में यहाँ पूरा जौने घर तोहरे खिलाफ होई गवा है, तोहार रिश्ता ना खराब होई जाए। हे नंदरानी, अब हमार रिश्ता खराब हुए, अब बचाए और चाहे ना बचाए, पिंटू बाबू के तो हम ई घर में अब राखिन के रहब, हिस्सा पूरा खेती बाड़ी सब देवाई के रहब। ई का है, कहा थी पगलाई वगलाई गई का? इका दिमाग खसक गवा है। हाँ, हाँ, सब जने घर भर कान खोल के सुन लिया अब, हमार दिमाग खसक गवा है। अरे हमारे हमरे पिंटू बाबू कइहाँ ना तो माँ का प्यार मिल पावा है, हैं? ना तो दादी दादा का, ना तो बुआ का, ना तो पापा का, अब सब अधिकार मिली। हे भौजी, का है, कहा तू जौन कहा तू साफ साफ कहो, कऊ समझत नहीं तुहार बात। का भवा, काहे के इतना नाराज होइ गए, काहे के गुस्सा हो? समय आवे पर सब पता चली जाई अब भाई। मौसी, हे मौसी। का भवा रे, तोहे कुछ कहे का रे बहिनीवा? अरे भैया, कैसी बात करत, हम काहे का कुछ कहबै भौजी से? लेकिन ए भैया, एक बात बताई, ई जौन डायरी लिहे ना भौजी, सफाई करती रही तब पाई गई है डायरी, आ यही मइहाँ अनीता का, तोहरी जौन गर्लफ्रेंड रही, उनका फोटो देख लिहिनी। जब से थोड़ा हमका लागत दिमाग चेंज भवा है। आ का नाम है कि हम फिर पूरी कहानी उनका बताई दीना है कि ऐसे ऐसे भवा है। आ जौन है कि कोर्ट मैरिज करी ना भैया, लेकिन अम्मा पापा होर स्वीकार नहीं करिन, तो वो अनीता कहूँ का चली गई हैं। तो सब कहानी स्टोरी हमका बतावे के परा, पूछिन तो। का अनीता के बारे मइहाँ इनका पता, अंजलि कइहाँ? हाँ भैया, का करी, पूछती रही तो हम बताए दीना है। हे बिटिया, तोहरे रहाई से नहीं हुआ तो जौन बीति ग रहा, बीति ग रहा है, हैं, वही पर पानी फेर देती। का जरूरत रही बतावे, बताए नहीं सकत रही, कौनो सहेली पहेली होई हमारी। हे बहिनीवा, आज तो अनीता का नाम लइके फिर से हमका याद देवाई दिहे। हम अपने अनीता से बहिना बहुत प्यार करी थे, अपने अनीता का हम भुलाए नहीं पाएन, बिल्कुल अपने अनीता का हम भूल ही नहीं पाएन। काऊ करी, आज अम्मा पापा की वजह से हमका दूसर बियाह करे के परा, नहीं तो आज हमार अनीता हमरे साथे रहती। अम्मा पापा ना कसम धरवाई देती तो हमार अनीता हमरे साथे रहती। पता नहीं कैसे होइहैं, कहाँ होइहैं, कौने हाल में होइहैं हमार अनीता। अरे, हम तो कुछ उल्टा ही अंदाजा लगाएन नहीं। ई तो हमरी दीदी से वतने अबहिनो प्रेम करत ही, प्यार करत ही। हम तो जानी कि धोखा दीन हमरी दीदी का। काव करी, अम्मा पापा हमार जिंदगी बर्बाद कर दीन, हमार जिंदगी बर्बाद कर दीन। आज हमरी दिल मा अनीता है। अरे भैया, वह लड़की कइहाँ भुलाई काहे नहीं जाती? अब तोहार दूसर बियाह होई गवा है, वही लड़की के पाछे जब देखा जब परे रहा थी। अरे होई कहूँ जहाँ होई, अपन शादी बियाह कर लीस होई, अपन घर दुआर बसाई लीस होई। अम्मा, तुम कसम न धराई देतू तो हम होई शादी बियाह कर लीस रहे, कर लीस रहे हमार अनीता, लेकिन कब तो मुलाकात ही होते, कब तो हाल चाल लईत, अपने दिल का हाल बताइत। काहे छोड़ेन अपनी अनीता का? आज तक का हमरी अनीता का वह कारण नहीं पता है, नहीं पता है। हमका तो धोखेबाज समझती होइहैं हमरी अनीता, लेकिन तुम्हरी बच्चे की वजह से हमका छोड़े के परा, तुम्हरी कसम की वजह से, तुम्हरी जिद की वजह से, बप्पा के जिद की वजह से हमका हमरी अनीता से दूर हुए के परा है। अपने आप पर इतना बड़ा कलंक लगाए लीना कि हम धोखेबाज हैं। मने इनके कौनो गलती नहीं, नहीं माँ, इनका हम गलत समझित रहन, गलती तो हमरे सास ससुर का है, इनका कौनो गलती नहीं न। ई तो हमरी दीदी का आजो चाहत ही, आजो मोहात ही। इनका तो बेचारा को पता नहीं कि हमार दीदी यह दुनिया मा अब नहीं न। हम का बताई, कैसे बताई, कौने मुँह से बताई हम? हमरी दीदी का बहिन अपने दिल मा बसाए हैं, काव करी हम? हे भगवान, कौने बीच मझधार मा हमका छोड़ दियो। हे भैया, भूल जाव अनीता का, अब तोहार शादी बियाह होइगा, उनहुन का शादी बियाह होइगा, वही लड़िका बच्चा वाली होइहैं। आज के बात आए, 4-5 साल पहिले के बात आए। कैसे भूल जाई बहिनीवा, कैसे भूल जाई? यही खातिर अपनी अनीता का हम फोटो अपनी डायरी में रखे रहन कि जब मन होत रहा, जब देख लेत रहन हम। हम कबो जिंदगी में अपनी अनीता का ना भुलाई पउबे। बस ये अम्मा बप्पा खातिर हम ये बियाह करेन, या रिश्ता करेन है। ए देखा सरऊ, ई का देख लियो, ये बहिना तक का वही लड़की को गुणगान गावत है। अब शादी बियाह होइगा, वो लड़की गुणगान गाए रहो, अपने घर के जौन है घर बसाए लिहिस होई, हाँ, लड़िका बच्चा वाली होई। अरे तोहूँ अब बियाह शादी वाला होई गवा है, हैं? दुलहिन तोहर सुनी तो काव कही? हम सब सुन लीना है, अब सुने के का रहिगा? सुन लीना है और समझ लीना है। हे अंजलि, हमका माफ कर दियो। शादी तो तुमसे हम कर लीना है, लेकिन हम तुमका अपनाए ना पउबे। हमें दिल मा हमई अनीता ही है। हम तो सोचेन है कि कोर्ट कचहरी करके अपने पिंटू बाबू का ई घर का अधिकार देवउबे, लेकिन जब ई नहीं ने हमें दीदी का यहाँ नहीं भूली पाए, तो अब का कोर्ट कचहरी, अब तो खुदे ही दिया है। हाँ, बाप का प्यार दिया है, दुलार दिया है। हे जी, तुमका रोवे कौनो जरूरत नहीं है। जौनी अनीता से तुम प्यार करत हो, वही हमइन दीदी आही, हमार बहिनी आही सगी। ई का कहत हू अंजलि? कहाँ हमई अनीता है? तुम्हारे घर मा है नहीं ना? कहाँ शादी भय उनके? जौन है कबो मिली काहे नहीं ना? तुम्हारे बियाहे में काहे नहीं रही? कहाँ है हमई अनीता? काहे से कि अनीता अब कब्बो न मिली है। हाँ, अनीता दीदी हमई भगवान की प्यारी होई गई है। अपने आप का संभारो आप। हाई जौन पिंटू बाबू आही, तोहरे लड़िका आही, तोहरे। ई का कहत हू भौजी सब? पिंटू बाबू हमार भतीजू आही, हमका लागत रहा जैसे हमार भतीजू आही। हम ई बात दुई बार कहा। हे भगवान, हमार अनीता हमका छोड़ के चली गई। ये सब कैसे होई गवा? रोआव ना, अनीता दीदी अपनी जगह पर निशानी दई गई है पिंटू बाबू का, इनका अपनाए लियो, अपने बाप का प्यार दियो, महतारी का प्यार तो हम देन रहन बचपन से। पिंटू बाबू, हमार बेटवा, हमार बेटा है, हम पहिचाना नहीं, चीन्हा नहीं, हमका माफ कर दियो। ये हालत में अपनी अनीता का छोड़ दीना रहे, हमार अनीता हमका छोड़ के दुनिया चली गई। हमार अनीता, हम अपनी अनीता का छोड़ेन, हमार अनीता एकदम से हमका छोड़ के चली गई। हाँ पिंटू बाबू, हम तोहार पापा आहिन। जाओ पिंटू बेटवा जाओ, आज से इनका पापा कहो, ई तोहार पापा आही, मौसिया ना आही। हे पिंटू, हे बाबू, आज से हम जिम्मेदारी लई थे, महतारी बाप का सबका प्यार तुमका द्याब। देख लिहा अम्मा बप्पा, आज हमारी अनीता शादी करे खातिन, ई घर में लावे खातिन हाँ कर देते तो हमार अनीता छोड़ के न जाती हमेशा हमेशा के लिए। हाँ बेटवा, गलती तो हमसे भाई भई, बहुत बड़ी गलती भई है। ई लड़िका का पूरी घर दुआर जायदाद सब, सभी लड़िका के ऊपर निछावर है। अब जतना प्यार प्रेम हमसे बन सकी सब द्याबई बेटवा, हमार नाती आए, हमार नाती। बाबू, हे बाबू। हे बाबू, हम तोहार दादी आहिन, दादी आओ हमें लगे। हे भैया, हे अम्मा बाबूजी, अब तो जौन गलती भावे भई बे भई सबसे, अब तो कम से कम खुशी का मौका है, तुमका तोहार लड़िका मिल गा भैया। हाँ, हमका हमरे घर का भतीज मिल गवा है, अम्मा बप्पा तुमका नाती मिल गवा है। जौन भवा वही का भूल जाओ, अब नया जीवन शुरू करो, नया जीवन पिंटू बाबू के साथे। पिंटू, आ बाबू, आ अपने दादा के साथे आ, तुमका घुमाए लई चला, साइकिल में बैठा के बजारे लई चली। नहीं, नहीं बाबूजी, हम पहले अपने बेटा घुमावे लई जाबे। नहीं, नहीं, सबसे पहले हमार अधिकार, हम दादी आहिन, हम लई जाबे घुमावे।